नदिया बही बही जाता। ई ठंडी जिउ कई जंजाल हो, नकिया बही बही जाता। जा तो मटकी का भला हुए। जा बड़की जिज्जी। बहिनी का जाई, वैसे जड़वई हुआ त बाटे, देखत इहा बहिनी, गटई वटई बैठी चली जाती है। भाई दर्शक भैया बहिनी का मोटका जिज्जी का प्यार भरा नमस्कार। तो भैया बहिनी देखा बड़की जिज्जी के जाड़ा असर कई देहे बा। ठंडी दबाई लिहिस बड़की जिज्जी का। अब काव कही दर्शक भैया बहिनी, ऐसा ठंडी सताए बा कि जैसे सतावे के चाही ही ना। अरे मोरी मैया रे, कहती रहन रजइया लिहे चल, रजइया ओढ़ाई दिए हमका, बोला मानी ना इन्हन, खाली सलवे ओढ़ाई है। ए बहिनी, बहुत जोर जाड़ा लागत बा, देहिया वहिया एकदम गरम होई गई बा। दिया बुखरवा दुइनो पकड़ लेहे बा बहिनी जमुअट के। अरे मोरी मैया रे, दुई चार खुराक दवाइयो खायन तब नाई छोड़त बा। एक हैया माई पकड़ लिए। मोटका, यहू जवानियन के सबके जाड़ा सतावै लाग। अरे अम्मा, का जाड़ा बूढ़ जवानी देखी के लागत है? मोटका, तोहरे सबकी नाई रहन त ऐसे बिना स्वेटर साले के दौड़ती रहन दिना भय, कुछ नाई हुआ तरह। अरे सब जनी के रोज सर्दी पकड़े रहे रोज, का जनी केतनी सुकुवार भय है। अरे अम्मा, कलिहा 2:30-3 बजे स्नान कइलिहन है, तब बई सर्दिया साटी लिहे बा हमका। अहि रे मोरी मैया, विधि के साटे बा जिज्जी तोहरे जोखमवा। त जिज्जी भिनौखै नहाई लिया कर, भिनौखै नहाए कुछ नाई हुआ, हम तो रोजे नहाई थी। अरे त काव करी बहिनी, यही वीडियो बनावे के चक्कर में देरी होई जात है कब्भो कब्भो। कही थी बनाई ली तब वही लागे नहाई वहाई। त बहिनी भिनौखो के नहाबो बढ़िया रहत है, भिनौखो नहाबो करी थी हम। आई गवा दिन ठंडी के, तपता बारा कंडी के, सरा रहा रजाई मा, लगावा ध्यान पढ़ाई मा, जाड़ा से सब बचा रहा, जाड़ा देखै ना दादा माई का। अरे वाह रे कलुआ वाह। अब बहिनी हमार कलुआ सही कहत बा, मुला काव करी, अब तो पकड़ लिहे बा सर्दिया, अब तो झेलइन का परे। तो दर्शक भैया बहिनी, बहुत ही प्यारा प्यारा कमेंट आए बा आप सबके, लेकिन दर्शक भैया बहिनी तबीयत ना ठीक बा, ही के मारा खाली नाव नाव सबके ले लिया था हाली हाली। हे दर्शक भैया बहिनी, ध्यान से सुन लिया जा आपन आपन नाव। चला ललका दखिनहा बहिनी शुरू कर दिया। हिम्मत यही नाई कहत बिया। तो दर्शक भैया बहिनी, शिव कुमार भैया का बहुत ही प्यारा कमेंट आए रहा है। और शिव कुमार भैया इन्हन बीचे कमेंट वमेंट ना लिखाता है, तिनची ध्यान दिया, वीडियो वीडियो देखा करा और कमेंट वमेंट लिखा करा। दिल्ली से बहुत ही प्यारा कमेंट आए रहा रंजना बहिनी के। तो रंजना बहिनी ठंडी में आपन ख्याल रखी हैं, बहुत बहुत धन्यवाद आपका कमेंट लिखे की ताए। और रंजना बहिनी अगर हो सके तो वीडियो का यहाँ वहाँ शेयर भी कर दिहू। देखा दर्शक भैया बहिनी, बहुत ही प्यारा कमेंट आए रहा हरिशंकर भोजपुरिया भैया के। हरिशंकर भोजपुरिया भैया भी अपने चैनल से काफी दिन से जुड़ा है और बहुत ही प्यारा प्यारा कमेंट लिखा थी। हरिशंकर भैया वीडियो देखा करा रेगुलर और कमेंट भी लिखा करा प्यारा प्यारा। लागत बा भैया भुलाए जाता है हमका। ये जाड़ा में आपन ख्याल रख्या और देखा कि हमार वीडियो बैठे बैठे रजाई में ओढ़े ओढ़े। बहुत ही प्यारा कमेंट आए रहा वंदना लवली सिंह बहिनी के। तो वंदना लवली सिंह बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आपका। ऐसे ही आप हमारे रेगुलर वीडियो देखा थी और कमेंट भी बहुत प्यारा प्यारा लिखा थी, हमें बहुत अच्छा लागत है। तो बहिनी वीडियो का शेयर भी कर दिया अपने दीदी उदी खिया मने चारी वारी रिश्तेदारी में। ठंडी से बहुत ज्यादा बची बहिनी, जाड़ा बहुत जोर होए लाग। और अगला बहुत ही प्यारा कमेंट आए रहा मारूफ अहमद भाईजान के। हाँ, मारूफ भैया भी हमरे चैनल से काफी दिन से जुड़ा है। तो मारूफ भैया ज्यादा से ज्यादा वीडियो देखा और शेयर करा यहाँ वहाँ। जाड़ा में विशेष ख्याल रखा है आपन। हाँ, स्वेटर साल ओढ़े रहा, हरदम पहिरे रहा जाकेट वाकेट। देखा ये हमरे सर्दी साटी लिहे बाय। अरे मटका, तोहरे की नाय सब छुई मुई ना है कि सर्दी पकड़ी ले। ए नाही दर्शक भैया बहिनी, बूढ़ा के कहे में ना लागत जाया, जाड़ा केहू के देखत नाय, न बूढ़े न जवान, न गेदहरा न सगियान। अब बतावा बहिनी, हम केहू ले कमजोरी है? मुला दाब लिही सर्दी। जीजी, बहुत ही प्यारा कमेंट आए रहा राम सुगम भैया के। तो राम सुगम भैया, बहुत बहुत धन्यवाद कमेंट लिखत है। वैसे भैया आप तो बम्बई में है, जाड़ा वाड़ा का कौनो डर ही नाई ना आपका। आपसे यह रिक्वेस्ट बा कि खूब ज्यादा से ज्यादा वीडियो का देखा और ज्यादा से ज्यादा मनई के लगे शेयर करा। हमरे राम सुगम भैया लिखे रहे कमेंट में कि हम आपकी ताई बम्बई से काजू, पिस्ता, बादाम कुल लेके आउब बड़की जीजी। अबकी जब बम्बई से आउब तो आपसे जरूर मिले आउब। वाह राम सुगम भैया वाह, आपका कमेंटवा पढ़ के तो एकदम जियरा गदगद होई गा रहा। सही कहा थी दर्शक भैया बहिनी, आप सबके प्यार दुलार देख के एकदम मन हरियर होई जात है, प्रसन्न होई जात है। ये समझ लिए कि हम आप सबका अपने परिवार की तरह जानी थी। हाँ, और जब तक आप सबसे बात नाहीं हुआ तो बड़की जीजी बेचैन रहा थी। राम सुगम भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका, लेकिन भुलाया ना, वीडियो का शेयर कर दिया ज्यादा से ज्यादा मनई के लगे। जी जी, बहुत ही प्यारा कमेंट आ रहा श्रीमती चौधरी बहनी के। श्रीमती चौधरी बहनी, बहुत बहुत धन्यवाद, ठंडी में अपन ख्याल राखियो। और एक ठो बहुत ही प्यारा कमेंट आ रहा सुनीता विश्वकर्मा बहनी के। सुनीता बहनी, बहुत बहुत धन्यवाद कमेंट लिखे ताई। वीडियो का शेयर करा ज्यादा से ज्यादा और ठंडी में अपन ख्याल राखियो। और बहुत ही प्यारा कमेंट आ रहा प्रीति वर्मा बहनी के। प्रीति वर्मा बहनी, बहुत बहुत धन्यवाद, अपन ख्याल राखियो जाड़ा में, बहुत जोरे जाड़ा हुअत बा बहनी। और जीजी, बहुत ही प्यारा कमेंट आए रहा मोहम्मद रजा भाईजान के। हाँ, मोहम्मद रजा भैया हमरे चैनल का बहुत ही चहेता दर्शक हुए, बहुत बढ़िया बढ़िया, बहुत ही प्यारा प्यारा कमेंट लिखा थे। मुला एन्हन बीचे मोहम्मद रजा भैया का कमेंट बहुत कम आवत रहा। कहाँ गया भैया, भुलाए गया का? कमेंटवा लिखा करा, वीडियो देखा करा, रजइये ओढ़े ओढ़े देखा करा। हाँ, नहीं तो। देखा था मोहम्मद रजा भैया, बीमार भई गए ना आप सबके याद में। वीडियो का बहुत ज्यादा से ज्यादा शेयर भी करा। जीजी, बहुत ही प्यारा कमेंट आए रहा एक ठो शीतल तिवारी बहनी के। तो शीतल तिवारी बहनी, बहुत बहुत धन्यवाद आपका हमरे चैनल पर कमेंट लिखे की ताई। बहनी, आपो से यह रिक्वेस्ट बा कि हमरे वीडियो का अपने आस पड़ोस में शेयर कर दियो। और जाड़ा में अपन ख्याल राखियो बहनी, बहुत जोर जाड़ा बा। एक ठो बहुत ही प्यारा कमेंट आ रहा बड़की जीजी सन्नी शर्मा भैया के। सन्नी शर्मा भैया, बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल पे कमेंट लिखे ताई। तो भैया, अपन ख्याल रखिए ठंडी में, और हो सके तो हमरे वीडियो का शेयर भी कर दिए अपने आजू बाजू में, ताकि औरो सब देखे और आनंद लिए। बहुत ही प्यारा कमेंट आ रहा है एक ठो कुसुम बहनी के बदैया राजा से। कुसुम बहनी, बहुत बहुत धन्यवाद, बहुत ही प्यारा प्यारा कमेंट आपो को आवत है। तो बहनी, ख्याल रखियो जाड़ा में अपन, वीडियो का शेयर भी कर दियो यार वहाँ चारी वारी, ताकि औरो सब देखें। जी, प्यारा सा कमेंट आए रहा सुजीत वर्मा भैया के। सुजीत वर्मा भैया, बहुत बहुत धन्यवाद आंचल कार्टून कॉमेडी चैनल पे कमेंट लिखे की ताई। भैया, वीडियो का शेयर करा यहाँ वहाँ चारी वारी। जी, बहुत ही प्यारा कमेंट आए रहा आदित्य त्रिपाठी ऑफिशियल की तरफ से। आदित्य यानी कि हैप्पी भैया के। आदित्य भैया, बहुत बहुत धन्यवाद कमेंट लिखे ताई। तो भैया, आपो हमरे चैनल का बहुत ही चहेता, बहुत ही पुराना, बहुत ही अच्छा दर्शक हैं। तो भैया, अब तक जैसे अपन प्यार और सपोर्ट बनाए रखे हैं, लगातार बनाए रखी हैं। और भैया, हो सके तो वीडियो का शेयर भी कर दिया कहूँ कहूँ। जाड़ा में विशेष ख्याल रखा भैया, बहुत जोर जाड़ा हुअत बा। जी, एक ठो बहुत ही प्यारा कमेंट रमेश विश्वकर्मा भैया का आए बा। रमेश भैया, बहुत बहुत धन्यवाद आंचल कार्टून कॉमेडी चैनल पे कमेंट लिखे ताई। खुश रहा भैया, और ठंडी में अपन ख्याल रखा, वीडियो का शेयर कर दिया हर बार। बहुत ही प्यारा कमेंट आए रहा गंगा के आईडी से। तो भैया हुआ चाहे बहनी, ख्याल रखे अपन जाड़ा में, और देखा किहा आंचल कार्टून कॉमेडी का वीडियो टाइम घुसरी के अपन आनंद लिहा भैया बहनी। अब अपने आरी बगल जे होए वहू के लगे शेयर कर दिया जाया। अंशिका बहनी ऐसे ही बहुत कम कमेंट लिखती हैं, का जानी हमारी खान नहु सर्दी आए गए हैं। तो अंशिका बहनी, ईश्वर से हमारी यह प्रार्थना बा, जहाँ हुआ खुश रहा। बहनी, ध्यान दिया चैनलवा पे, कमेंट वमेंट लिखा करा, देखा करा वीडियो उडियो, अपने मौसी वौसी खिया, नानी वानी खिया, चारी वारी शेयर भी कर दिया। जी, बहुत ही प्यारा कमेंट आए रहा है एक ठो नेहा पटेल बहनी का। नेहा पटेल बहनी, बहुत बहुत धन्यवाद आपका हमरे चैनल पे कमेंट लिखे ताई। ठंडी में अपन बचाव रखियो। बहुत ही प्यारा कमेंट आए रहा संगीता बहनी का। ठंडी बहुत जोर बढ़ी गई बा, बहुत बचाव रखी है अपन। जी, एक ठो बहुत ही प्यारा कमेंट आ रहा है प्रेम प्रकाश पाठक भैया का। प्रेम प्रकाश पाठक भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका हमरे चैनल पे कमेंट लिखे ताई। तो जाड़ा में बचाव रखिए भैया अपन, और वीडियो ये देखा किहा रेगुलर हमार, और शेयर भी कर दिया मन कहे तो। जी, बहुत ही प्यारा कमेंट आ रहा पुष्पा तिवारी बहनी के। पुष्पा तिवारी बहनी, तहे दिल से आपका धन्यवाद, काफी दिन से आप हमरे चैनल से जुड़ी हैं और रेगुलर बहुत ही प्यारा प्यारा कमेंट लिखा करा थी। पुष्पा बहनी, जाड़ा में बहुत ख्याल राखी आपन। जेका कमेंट ना आवत, हम जाने जाई थी कि बड़की जीजी का मोहात ना आए हैं ना आप सब। जी, बहुत ही प्यारा कमेंट आ रहा है रानी सोनकर बहनी का। रानी सोनकर बहनी, आपो के कमेंट ऐसे ही बहुत कम होई के बा, ख्याल करा, देखा करा वीडियो और कमेंट भी लिखा करा। देखा, हम बराबर ख्याल राखी थी कि केका केका कमेंट आवत बा, केका केका बंद होई गवा बा। जी, एक ठो बहुत ही प्यारा कमेंट आ रहा है शाहिनूर सिद्दीकी भैया हुए कि बहनी हुए, ना समझ पावत है। तो भैया बहनी चाहे जे हुआ, बहुत बहुत धन्यवाद आपका हमरे चैनल पे कमेंट लिखे ताई, बहुत अच्छा लाग। और ऐसे बराबर कमेंट लिखा करें और वीडियो भी देखा करें और हो सके तो कहूँ कहूँ शेयर भी कर दिए अपने नाते रिश्तेदार में। भैया बहनी अपन ख्याल रखी हैं, ठंडी में बहुत जोर जाड़ा हुअत बा। जी, एक ठो बहुत ही प्यारा कमेंट आ रहा सान्या शर्मा बहनी के। सान्या शर्मा बहनी, बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल पर कमेंट लिखा ताई। खुश रहा और ठंडी में अपन ख्याल रखा और वीडियो देखा करा रजाई में घुसर के और अपने नानी वानी खिया शेयर भी कर दिया करा, हाँ, ताकि उन्हों सब देखे मजा लिए। तो भैया बहनी, एक कमेंट और आए रहा सुल्तानपुर से, स्वाति क्रिएटिव लाइफ। तो स्वाति बहनी, बहुत बहुत धन्यवाद आपका हमरे चैनल पर कमेंट लिखा ताई। तो बहनी, ठंडी में अपन विशेष ख्याल राखी, बहुत जोर जाड़ा हुअत बा, सर्दी पकड़ लियत बा बहुत मनई के। हमरे विनय तिवारी भैया भी बहुत ही प्यारा और बहुत ही चहेता दर्शक है हमरे चैनल का। मुला ऐसे ही कमेंट बहुत कम लिखात है। विनय तिवारी भैया, भुलाए ना जा, कमेंटवा जरूर लिखा करा, वीडियो तो विशेष तौर से देखा करा। भैया, आप सब तो हमरे चैनलवा का जान हुए, तो वीडियो का शेयर भी कर दिया जाए बिना कहे। और एक ठो बहुत ही प्यारा कमेंट आए रहा रघुवीर भैया का, तो रघुवीर भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका हमरे चैनल पर कमेंट लिखे का है। तो वीडियो का हमरे शेयर भी करा यहाँ बाहर, ताकि औरों सब देखे और आनंद लिए। देखा दर्शक भैया बहिनी, सादुल्ला नगर, जिला बलरामपुर से काजल कुमारी बहिनी के बहुत ही प्यारा कमेंट आए रहा। काजल कुमारी बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आपके बलरामपुर से कमेंट लिखे का है। काजल बहिनी, आपसे हमार रिक्वेस्ट बा कि अपने आजू बाजू और नाते रिश्तेदार मा वीडियो का हमरे जरूर शेयर कर दइहैं, ताकि औरों सब देखें और आनंद लिए। और बहिनी, ठंडी मा विशेष ख्याल राखी आपन, बहुत जाड़ा होत बा। जी जी, बहुत ही प्यारा कमेंट आए रहा एक ठो सभाजीत सिंह भैया के। सभाजीत सिंह भैया, बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल पर कमेंट लिखे का है और हमरे चैनल का वीडियो देखे का है। तो रेगुलर बना रहिहैं हमरे चैनल से, जुड़ा रहिहैं और शेयर भी कर दइहैं अपने नाते रिश्तेदार मा, ताकि औरों लोग देखें और आनंद लिए। बाकी जाड़ा मा विशेष ख्याल रखिहैं आपन। जी, बहुत ही प्यारा कमेंट आए रहा नागेश जलवंशी भैया का। नागेश भैया, बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल का वीडियो देखे के ताईं और प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। तो भैया, वीडियो का शेयर भी कर दिए नाते रिश्तेदार मा, अपने आस पड़ोस मा, ताकि औरों मनई देखें और आनंद लिए। और जाड़ा तो विशेष ख्याल रखिहैं, काहे से हम तो जाड़ा से परेशान हो चुकी है। जी, दिल्ली से अंजलि बहिनी का बहुत ही प्यारा कमेंट आए रहा। अंजलि बहिनी, ऐसा ही आपो कमेंट बहुत कम लिखती हैं। हाँ, अब हम देखा करी थी, कमेंटवा लिखा करा, अब वीडियो देखा करा। बहिनी, जाड़ा मा आपन ख्याल राखियो। भैया बहिनी, एक ठो बहुत ही प्यारा कमेंट आए रहा शिवम चौधरी भैया के। शिवम चौधरी भैया लिखे रहे, मेरे स्कूल में 25 सितंबर को साइंस फंक्शन है और आप सब लोगों को इनवाइट कर दीजिए प्लीज। लागत बा शिवम भैया हमरे सबका इनवाइट करे हैं। यहाँ हेडमास्टर शिवम चौधरी, स्कूल नाम ज्ञानदीप एकेडमी इंटर कॉलेज, औरंगापुर, मखदूम नगर। बहुत नीक लाग शिवम चौधरी भैया। तो भैया, अगर हो पाए तो हम अपने चैनल पर एक ठो आपके स्कूल के नाम का वीडियो जरूर बनाउब। से शिवम चौधरी भैया, इतना प्यारा और स्वीट सा कमेंट लिखता है, बहुत बहुत धन्यवाद आपका। खुश रहा, मस्त रहा और देखत रहा आंचल कार्टून कॉमेडी चैनल। तो दर्शक भैया बहिनी, अब इजाजत दिया जाए। अगर केहू का नाम छूट गवा होए भूल से तो माफ करिए। तबीयत ठीक नाय, नाय, हमें कुछ समझ में नाय आवत बा। जितना भी दर्शक भैया बहिनी, माता, दीदी, काकी, बहिनी हमार वीडियो देखत हिन, सबसे हाथ जोड़ के निवेदन बा कि ठंडी में बहुत बचाव रखा जाए। मोजा, पैजामा, जामी, टोपी, स्कार्फ, स्वेटर, बनियान, मने जितना पहिर पावा कुल लादे रहत जा भैया, जाड़ा लागे न पावा एकदम। तुम इहे जान लिया, बहुत तगड़े में जाड़ा हुए लाग। तो फिर दर्शक भैया बहिनी, फिर मिला जाए अगले वीडियो में। टाटा, बाय बाय।